ऐसा चाय बनाऊ ना, ऐसा चाय बनाऊ, पिए के बाद हम जाना नाचे लागी एकदम। अब फिर उल्टा बोल्या, अपने के यहाँ गाय के दूध है, नागिन के दूध ना है कि नाचे लग गया। हाँ तो यार, भौजी तो यार बहुत अच्छी है। तो का करे, चूल्हा में बैठे रही चल के? तोका की बहाना चाही बस इनके घरे आवे के। ए, उल्टा इल्जाम ना लगाओ, ठीक बा? ए, का करी आवत रहत हन तो? और भाई, सुइया लगवाया है? हाँ यार, सुइया लगवाया, एक झंझट हुआ खतम भा। पिरान तो होए ना? अरे यार, कुछ खास ना पिरान है यार। ना भाई, सही से बताओ, पिरान होए? अरे यार, सही से बताओ तो ना पिरान यार। ई का करे है भाई? चोक दे। पिरान ना? अरे पिराए ना, बता बता, चोकत हा तू। एक एक चीज जानत है, अगर नर्स और सुई लगावत ही ना पिरात मेहरारू उरारू, अगर हम लगाए दिन, चोक दिन तो हो पिरान ना। अरे यार, तो सुई लगावत तो तोरी खाने खाते गोदा लाग ना चोकती। अरे तो यार, तनिक नुखार कम रही ना, और तेज चोकत। और तेज चोकत मारी ना 32 दांत तो खाले गिर जात। और जानता है, तोहार शिकायत बहुत बड़ी मिलती है यार। का भा, अब कुछ कहे ना, ना हम बता देते हैं। जौन मोबाइलिया चार्जिंग में लगा के सो जात है, कौन दिन ब्लास्ट हो गया, दग गया, निपुर गया बे। अरे यार, तू भया पागल, हम जानता चार्ज लगावे से पहले बैटरी निकाल लेई थी, तब चार्ज में लगाई थी। हाँ तो यार, चाचा चौधरी से ज्यादा दिमाग तेज है। और का, हमका सब कहते हैं तू बहुत दिमागी है, पर यार जानता हम कोनो काम खराब करीत ना, पता ना कैसे खराब हो जात है। हाँ, वो दिमागवा ज्यादा है तोरे ना। तब यार दिमाग लगा के काम करी थी हम। चला ठीक है। का करता है यहाँ? वो ना बैठे रहे है, घाम लेत रहे है। अरे अब गर्मियों में घाम लेता है, ठंडी गए भैया। अरे नाही, अबे हमका हल्का हल्का जड़ा। हाँ, अबे तोका लागत हो ठंडी, अबे आ सकत कौन से। हाँ, तब कौन से हिल सकत तोरे। तब ये टाइम पहले जुगाड़ कर बैठा रही। अबे दिमाग ज्यादा तोहार तेज चलत। तो यार भैया, ये जान ले कि जितनी तेज गाड़ी ना चलत, तो उससे ज्यादा तेज हमारा दिमाग चलत है। चलो ठीक है। हाँ, तू सुइया लगवा के आ गया? हम ना जाब सुई लगवावे का, हमरे पिरात है। हमरे लोहा लाग रहा नहीं था, गए किसमिस के सुई लगवा ली। हाँ, झूठ बोलत रहा ना, इबन हम कहला बदला ले ली चौक। तो के ना, तू हियाँ लगाया है, वो हियाँ लगाई सी। अच्छा, पिछुआ खोले रही? या हियाँ ऐसे लगाई, कमरिया के निचवा। तो का वो दिखाई गयो ना? ए, ना देखा। जानता भाई बा? हाँ। कितना वैज्ञानिक आए हैं दुनिया में और कितना वैज्ञानिक मेडल लग चला गए हैं। हाँ। पर अबे आज तक केहू ई खोज ना कर पाइस। काव? कि नहाए के बाद शरीर साफ होत है कि ना। अगर साफ होत है तो पानी पोछत की तौलिया गंदी काहे हो जात? तू बतावा, हम यह खोज करे में लगा ही। एक तो हमरे इतना दिमाग है, हमका लागत कि खोज कर लेब हम। दिमाग तो बहुत है, कबो घमंड ना करी, ये जान ले भाई। लेकिन यार, यो हम पता लगा ले। कैसे? और एक चीज तोका बताई। बतावा। ऐसे एक बात रही, काल हम स्कूल गए रहे ना। हाँ। हम अपने कॉलेजवा में ऐसा चीज बना दीन, ऐसा चीज बना दीन ना। हाँ। देवलिया का आरा पार दिखा, जौन ओह पर और है, पर और दिखा। का बना दे रे बे? छेद कर दे रे देवलिया। बे, बे चूतिया राम, तोरे एक पैसा के दिमाग ना है। हमारे सुना, हम जानता है, परसों गए एक ठे बोरी लेके आए, हुमा भरे एक बोरा पाती तापे बरी। हाँ, एक जने कहन बोरा उल्टा कर भरा, जैसे बोरा उल्टा करे लगे पतिये अड़ाई गए यार। ये कहीं कहीं दिमाग हमरे बहुत है, पर हम घमंड ना करी। दिमाग बहुत है, बोरवा उल्टा ओस करे कहे ना, ई ना कहन बोरवा उल्टा कर भरा। अच्छा यार, हमरे सुधना है। जी, जानता दोस्त, जिंदगी में दुई बात याद रखे, दुई बात। बस दुई बात और ना याद रखा। हाँ, पहले सुनबे तो यार। बतावा। एक ही तोका कल बताऊ, एक ही परसों। मैं ऐसा कौन सा बात आप चली तोका हम कल रखी, हमरे रात में नींदो ना आए। दिमाग हमरे वैसे बहुत ज्यादा है, पर कबो घमंड ना करी। ज्यादा करबे तो हम बताउबो न करब। नहीं, ठीक है, हमका बताए दे, आए। हाँ। हम जाते घरे, बिहान फिर मिलब तोसे। चला, एक बात ठीक है। बिहान, एक बात परसों फिर मिलब तो बता दे, आए। हाँ। और झिंगोरी, का हाल चाल बा? मस्त बा भैया, बस ऐसे जियत ये है। अपने पास 14 गाड़ी, 18 दुकान, चार बंगला बा, तोहरे पास का बा? हमरे पास एक ठे बेटवा बा, जौन तोहार बिटिया हमार बेटवा गर्लफ्रेंड है। ओकरे बाद सब जायदाद हमरे पास होइन जे। सही कहा था। कहत है भाई। हाँ। साइकिलिया तनिक आज हमका देते तो जाए, सड़ुआइन के बारात आवत है। अरे तोरे इतना बाटे यार, खरीद लेना। साइकिल ना देब भाई। ना देबे त भाई, हमार दिल खट्टा होइ जाई। यार खट्टो ये यार जानता है, एक गिलास में चीनी डाल के घोर के पी ले, मीठ होइ जे। अरे यार भाई, तू समझत ना, ओका बात ना करता ही हम। हाँ, तो का कहता है? अरे दइ दा यार, जाता है सढ़ुआइनी का आज बारात आए हुआ ना, न्योता होता है। हाँ, तो बस चला जा। तै के लेकिन दे ना पाऊँ। ना देवे भाई, ठीक है। तोरे पास इतना बाटे तो पैसे कौड़ी खरीद ले एक ठी। अरे यार, गड़िया बाटी जौन 14 ठे, ओका भेज दीनी लगन में बारात करे ना, हम तोका तेल ना लगाई थे खरो साइकिल के। हाँ, तो जा, लेकिन देबो अब ना। देबो अब ना। हाँ, यहाँ भी फटीचर मांगे। और अपने बेटवा को समझाए ला ना, ओको बहुत मारब, कौन दिन मिल जाए, बता देते ही। वो तो वक्त बताए। का करे, बताया भाई, बचिया ही। अब तो ऐसे कहबे भैया, बड़ा बड़ा गिनावत है, का करे? ले। ई बताओ, हमार नमक काहे ना डालू? उ असल में ना तनिक जर के रही भी ना डाले है। अरे तो जा लीजिए, नमक काहे ना डालबू? देखा, हम एक अच्छे घरे के ही, ठीक बा, जले प नमक ना छिड़की। अरे भगवान, जले प नमक ना छिड़कबू, का करबू, हम नून न डालबू? अब उहो जरि के रही ना डाले, हमका बिगड़ा ना। अरे का बताई, तोहरे साथे बियाह का होइ गया, एकदम जान ला हम बर्बाद होइ गया। अब एक काम करा, जा चाय बनाए के लावा। अब ऐसा चाय बनाऊ ना, ऐसा चाय बनाऊ, पिए के बाद हम जान ला नाचे लागी एकदम। अब फिर उल्टा बोल्या, अपने के यहाँ गाय के दूध है, नागिन के दूध ना है कि नाचे लगब्या। अरे नागिन के दूध का बताई, हमार मूड होइ गया है खराब, अब बता देता है। भौजी, थोड़ के और हो जाए। कबे? ई कैसे पाई देता है? भौजी दी। अरे भौजी, भौजी के एक चढ़ा रात रहन दई दिन। कबे तो इतना रद्दी आ सारे नहीं के पहुंचा। छोड़ के ले ली, का हो जे? भौजी ने तू दे देना भैया हो के। बस, गंधाइला। का करे आया, काम बताओ। अरे, वैसे भौजी सारे मिले। हाँ। नहीं मिले ना। ये हम कहे बनवत रही, महकत रहे, हम कहे खा ली। अरे, तो हमका बताओ कि हम इनका मार के भगा दे। अरे, तो का बता, नहीं खा लेन तो का चुक गए का? ई है भौजी, तनिक नमक कम है, लेकिन मस्त बना। अरे यार, मस्त बना, कबो खाए ना, ना का बे? नहीं भौजी, खदो कुछ ज्यादा मिठात। अरे, तो हमारे हाथ गिरे ना, तिताऊ लागे भाई, बता देता ही। भौजी, चला, थोड़ा जोर दे दे। अब नहीं बा, जोन रहा इनका दे दी नहीं। अबे होए, हम जानता ही। करहिए बटोर के लाए दे दी इनका हम। एक काम करा, तू निकला हियां से। काहे का? बैठी रहबू तो ऐसे घेरे बैठे रही। ना भौजी, जाओ जिन, बतला तो बहुत नीक लागल। भाग में, भाग। यार, तू तो यार मारा था यार। खोरिया धर पहले, खोरिया धर। ना है बे, तनिक बाद दुई आलू। अरे, दुई आलू आए तो खाए ला, लेकिन खोरिया रख के निकाल ले। खा लेते, तनिक और ले ले थोड़े से। अरे। तुझसे किधर भाग रहा? आओ। कहाँ से यार भौजी के लाया, बहुत अच्छी है। अरे मतलब मयात ही हमका यार। अरे तो मयात ही भाई, डंडा उठ गया फिर भाई। डंडा उंडा जिन उठावा यार, सबको सड़ुआ नोड़ो नहीं है। ये रुक कर बताई। भैया, भैया। का बा? पैसा दे दे। का करबे? अरे रिचार्ज करे के रहन। चल ले, दे रहा हूँ आज तेरे को। ले, 2000 रुपया रख ले। यार भाई, आज भैया कैसे 2000 देता, बहुत खुशी है का? अरे जान ला यार, जब से तू मोबाइल ले लिहा ना नई, हाँ। तब से हमका चौकीदार रखे के जरूरत ही नहीं पड़त। वो कैसे? असल में तू मोबाइलिया चलावत है रतिया में, चोर सोर अउते नहीं। अच्छा। हाँ, रख ले यार, मेहनत का पैसा है, रख ले भाई। मेहनत के पैसा? ई हाँ, कैसे? अरे हम मेहनत के कमाई थे ना। कैसे? अरे मेहनत का ही कमाई थे यार, तो ना समझ जा। हम वो जमाने का आदमी है, वो जमाने के। कौने जमाना? जब नोटबंदी, घरबंदी, घंटी बंदी भय रही, हम तीनों जमाना देख चुका है, इसीलिए कह रहा हूँ, रख ले भाई, रख ले। ठीक? तीनों जमाना हमका पता ही ना है। तू तब बच्चा रहा नान के, तोका कहाँ से पता लागे, बताओ? लेकिन तोरे जैसा मनई का तो देखे ना ही। अरे यार भाई यार, रख ले, ऐश करा, 2000 रुपया तू जा। 2000। और तुम्हें चाहिए? नहीं, काम पड़े तो बताऊ। चलो ठीक है, जाओ। ठीक। भौजी हो। का भा? हाँ, तो फरुआ हो दे दे तू। फरुआ कुदार हमरे ना बा, ठीक बा? जब देखा तब आज मांगन पहुंचा रहा थे तू। ये बतावा। हाँ। जब देखा तब तो नहीं घरे पहुंचा रहा थे। सामान मांगे आ रहे। सारा दिन घूमत रहत है, ये बिना भाई पिछुआ रे हमके देखी तू केकरे दुआरे जात है हमेशा। अच्छा, आजकल हमारे पर्दी लाग गया, तू हमारे पीछे पीछे लाग रहा तू। बिल्कुल लागत, जब हमेशा तू देखत है घरे से निकला या बहरे, कौनो कामे धाम ना करता, त का करी? तो का करे, यूं चूल्हा में बैठा रही चल के? तोका कि बहाना चाही बस इनके घरे आवे। ए, उल्टा इल्जाम ना लगाओ, ठीक बा? ए, का करी आवत रहत हैं तो? अब फरुए मांगे आ रहे हमके, तनी कोई मटिया बरोबर कर देबे। पता नहीं मटिया बरोबर करे बिना आए रहे, देखे के बहाने आए रहे। का भौजी फरुआ मांगे ना तोसी? मांगे तो फरुआ मगर हम देब ना, ठीक बा? ता मेहरारू ऐसे इल्जाम लगावत बा झूठ ना का? इनका आवे ना देख रहा हमरे दुआरे। ए आवत हमरो आदमी चार बात सुनावत हमका। जरूरी ना है ना आवे, बता देती, आज चला, आज के बाद आया जिन, और चला घर में फरुआ मांग ले दूसरे के। चला ठीक है, मांग के लेके आओ, हम चलते हैं।